ओरिजिनल सामान उन्हें के मिला जाने। ए! पागल हा का रे? हैं? गनवा सुनत रहे। नचाऊ लागे सारे गाना सुनत सुनत। केन्ने? देखा, ई वाला खतम हो गया है दवाई। एका ले ला एक पत्ता, और ई वाला एक की, ठीक? और का की जात है? पगले हैं का रे? अरे यार, बैठे नहीं, कुछ बनाए नहीं यार। जाते। अरे यार। जल्दी उठावा, सारी कस्टमर आ गई है वहीं। वाह, जा, कस्टमर I गए, कस्टमर I गए। जाना हो? आज तू कुर्सी नमस्ते डॉक्टर नमस्ते, साहब। नमस्ते, नमस्ते। जा कुर्सी उर्सी लगाओ, जा कुर्सी लगाओ। बैठा दादा, बैठा। कंपाउंडर? हाँ। काका एक बैठा, देखा का हुआ? बेटवा, बेटवा, पढ़े ना गिरा का? भाई सारे, देखा था डॉक्टर साहेब। अरे यार, अरे इनकी बीमारी है। जा, जा। अरे इनके बीमारी है, काका। कौनो बात ना है। सारे इनका बेटवा, तोहार बेटवा है ने? भाई, अरे, अच्छे से जाँच। भुलाए यार, काका ही भुलाए यार। का हुआ दादा तोका? खांसी आवता है बेटवा। खांसी होता है? हाँ बेटवा। एक बार खांसा देखी तो। हमका लागत है तोहरे ऑपरेशन होए अब। कब होए बेटवा? अब डॉक्टर साहब से पूछे पड़े। जा पता कर क्या है बेटवा, जल्दी। माल पानी रखे रहा अब। अरे बेटवा, सब मिले, पहले देखा हमका। डॉक्टर साहेब, इनके ऑपरेशन करे पड़ी। का भे बा? खांसी आवत है। तो हाँ, ऑपरेशन करे के पड़ी। तो एक पैसे से ले, हाँ? कहें तो माल पानी ले ही, सब अच्छा, मिले। ठीक है, बेटे, इनके लिए चला, हम आवत है, सब चीज लेके, औजार लेके और। ई बैठे दादा, पौड़िए, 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 पेट वेट खोले रहा, आवत है डॉक्टर सब चीज लेके। A few moments later. बेटवा, डॉक्टर साहब कब अइहैं? आवत है, आवत है, टेंशन ना ले, आवत है। बुलावा बेटवा। हाँ, ये आ गए। ले पकड़ा, पकड़ा, सब कुछ बैठा। इनके तनिक इनका खोला और जा तू तनिक वो फूल ले आओ, फूल लेके आओ। काका। हाँ डॉक्टर साहब। शून्य के सुई पहले लगावा पड़े, एक तनिक उठावा। शरीरिया काम ना करत बेटवा। अरे सब करे लागे, जब खोखिया बंद हो जाए तो ऑटोमेटिक सब करे लागे, सब ठीक है। फूल वहीं रख दी का? हाँ, फूल वहीं रख दो। डॉक्टर साहब, मलवा का होए? ई मलवा है कि जैसे देखा हमारा ई पहिला ऑपरेशन आटे, अगर ई सक्सेस होइ जाए, ई माला जौन है, इनके भगवान के हम चढ़ा देबे। अगर ई सक्सेस ना होए, तो इनका तुहिन चढ़ावा के भाई। हम जौन है साफ साफ बता देते हैं, पहिला ऑपरेशन है ना, यही बिना। कंपाउंडर, हाँ। उधर से जाओ, उसको पकड़ो। रहा दा डॉक्टर साहब। क्या हुआ? कहूँ रोज भैया हमारे खसिया ना आवत है। अभी तक तो खांसी की इलाज करवाया है यार। नहीं डॉक्टर साहब, आराम है। बहुत जल्दी आराम हो जाएगा। नहीं, नहीं, रहा दा डॉक्टर साहब, रहा दा। नहीं, हमका आराम है डॉक्टर साहब। हम ना लेब माल। लठिया कहाँ बा डॉक्टर साहब? हमका पकड़ा है लठिया। डॉक्टर साहब, एक ग्राहक भाग गा। अब का करी जब चला गवा तो यार? तो कहा थे जल्दी निकल ले। जाए दा, चला गवा, अब दूसर आज है ग्राहक, टेंशन चल जा। बाबू, ले निपल भी ले। अरे यार, तू बार बार भूल काहे जा रहा है यार? पगले है का एकदम? देखा, देखा है का? बार बार भूल जा रहा है यार भूल तू। गिरे। भूले की बीमारी तोहरे लग गा है, का जानी कहाँ से। A few moments later. ई का हो डॉक्टर साहब? ई ईयरफोन है। सुन ना तनी गाना सुन ली। गाना सुन ली मैं। ना सुन ली। जितना दवाई लिखे ही ना ये सब, उन्हीं मेडिकल स्टोर से लेके आवा। ओरिजिनल सामान उन्हीं के मिला जाने। ए! पागल है का रे? हैं? गनवा सुनत रहे हैं। नचाऊ लागे सारे गाना सुन सुन। कितने के ले रहे हैं? 600 के। मस्त है ये, डीजे बाजत है चार बजे। तू ये पहले है गा यार, तू क्लिनिक में है, ये भगा दे पहले, तू अपन हिसाब करा आज। कितना रुपया हो रहा है, पकड़ा, चला निकला। A few moments later. Doctor साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठा। का हो, का दिक्कत है? कहा थी डॉक्टर साहब, इनके वजन ना बढ़त है। ये पूरा भैंस तो बना है। अरे हम एक कहानी है, मतलब इनका आगे चल के कुश्ती में लड़ावई है। अच्छा, तो का खात हैं? दाल, चावल, सब्जी, रोटी, मुर्गा, मछली, सब चीज खाई थी। तो मतलब इतना चीज खा तब वजन ना बढ़ता है? डॉक्टर साहब, हगबो बहुत करत हैं। कई बार हगे जात हो? छह सात दाई। दिन भर में छह सात दाई हगे जात है? हाँ। कौने कलर के लैट्रिन होत भैया? का बा डॉक्टर साहब, रंगोली उंगोली बनौबे का? बड़ा चंट गदेल है यार। रंगोली ना बनाऊ, कहत ही कि जैसे लैट्रिन बाहर कलर जान जाब ना, तो ओकर दवाई हम दे देब, तो आराम हो जाए, तो कौन बीमारी है पता लग जाए। समझत है नहीं? कौने कलर के लैट्रिन होत भैया? सतरंगी कलर। अरे, ये कहीं दिखा दो ना, डॉक्टर देख ले। अरे नहीं, ये लैट्रिन जिन कराओ भाई, पागल हो गया का? क्लिनिक में लैट्रिन करा देबे? दवाई देते ही लेके जा। ला, सुबह शाम एक एक गोली खवाया। ला, 380 रुपये हुआ। का हुआ? यही दवाई 380? भैया, डॉक्टर के फीस लागत है, 380 रुपये हुआ। चल, हम फोन पे कह देते हैं। चला, कह दे।